का हो कल्लू? हाँ भैया। कहाँ जाता हो? अरे जाते तनी सुना, काम बा, सुना। आओ। कहाँ बाटे? हियाँ आवा यार। आइ गए भैया, आइ गए, आइ गए। का भैया, राहुल भैया? हियाँ आवा, बैठा। और ठीक बा? हाँ, हाँ, सब ठीक है। तनी बैठा, कुछ काम बा। नमस्ते भैया। नमस्कार। बैठा, बैठा। अरे, अब जात रहन भैया किहाँ। कौन भैया हो? अरे, एलईडी वाल लेके जात रहन भैया, रंजीत भैया किहाँ। अच्छा, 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 हाँ, हाँ। हाँ। अच्छा भाई, वहीं कमो करता है का? हाँ, वहीं कमो करते भैया, सब ठीक ठाक बा, बढ़िया भैया, पैसो दे दे, मनई ठीक है। और जरूरत पड़े भैया, 2-4-10 हजार रुपया, जैसे मान ले हमें कौन जरूरत नहीं पड़ी गई, तो दे देते हैं। बात तो सही कहा था दोस्त। और हुआँ जाइत भैया, संझा खाना में बढ़िया बढ़िया चीज मिलबो करत है। हाँ, ई बात तो है, ई बात तो है माने न दोस्त, ई बात तो सही है, अच्छा मनई तो है। कल्लू। हाँ भैया। कितना पैसा सब पाई जाते हैं? अरे दे देते हैं भैया, 800 रुपया दे देते हैं। और अपन कितना महीना, खर्चा पानी। महीना कितना बन जात लगभग? महीनों भैया कमवा रहत भैया, पर्याप्त काम रहत है, तो 10-12 हजार रुपया मिल जाए। अच्छा। हाँ। 10-12 हजार पूरा घरे खर्चा चल जात है। हाँ। और का चाहिए? नहीं, जब नहीं। जरूरत पड़त है अपन 10-5 हजार की जरूरत जैसे पड़ गया, कहूँ शादी ब्याह पड़ा ना तो रिश्तेदारी में तो जरूरत पड़ी, वो पाई जात वो है। मिल जात है। और हुआँ जाइत भैया बढ़िया बढ़िया खाए के मिलत है। नहीं, बतिया तो बा, मनई अच्छा है, लेकिन हाँ, मनई ठीक है भैया, कोनो दिक्कत नहीं ना। एक चीज समस्या तू ना जानता है। ऊ का? जैसे कि तुका जौन पैसवा मिलत है ना, जैसे ऊँट के मुँह में जीरा, इतनी मेहनत तू करा, रात में तू जागा, दौरा तू, दोपहरे आवा, संझा का आवा, हैं? इतनी मेहनत तू कई डारत है उनके, देखत है, एक एलईडी रही, आज कितने की एलईडी बनाए लिहिन, पाँच छह एलईडी कई डाइन, क्रेन ले लिहिन। हाँ। वो सब तो है बदौलत ही है। वो तो केवल पैसा लगाए हैं, मेहनत तो तुहिन की है। ये लायक बनाए दिया तू उनका, तो एका भुला जाता है। हाँ। से कहा पैसा वो बढ़ाओ ना जा, दिल्ली बम्बई देखा कौन हियाँ चक्कर पर रहा तू। नहीं, ठीक है, हमरे गाँव के एक ठी रहत दिल्ली में भैया, देखी थी। जान ना, चला जा दिल्ली, मनई बन जाबे। हियाँ ऐसे क्रेन चलाउबे, क्रेन चलावत रहबे, समझे? कल्लू भाई। हाँ भैया। तू जौन है, बहुत टेक्निकल आदमी है, तू अपने आप को भाई जान ना पाया। अच्छा। सिर्फ तोहरे न बदौलत, तोहरे न बदौलत आज उनके पास इतना सामान बा, जाने? और तुका इतना पैसा मिलता है कि मुझे ऊँट मुँह में जीरा, जाने भैया, उतना पैसे से काम न चले। कल्लू भाई, जी भैया। जानता है? हाँ भाई। तू कितना टेक्निकल आदमी है, पर तू जान ना पाया। अच्छा। वो हिसाब से तुका पैसा बहुत कम पावत है, जाने? पैसो खैर, हाँ भैया, कम तो देते हैं, ये तो बतिया खैर सही कहा था यार। तुम्हें इतना कम पैसा पावत है, दिल्ली बम्बई में पास बहुत पैसा कमाबे तू हो गया तो, जो काम करता है। समझे? आगे बढ़े के हो तो फिर आगे जाए के पड़ी। तोरे में बदौलत आज कहाँ से कहाँ पहुँच गइन, और तू इनका जान ना पावत है। बात ठीक कहा था भैया, चलिए फिर भैया, देर होत बाटे। ठीक है, चला। फिर मुलाकात हुई। ठीक है भाई। ठीक। जा, हम अपन काम कई दिहे ही। आज जादू पुड़िया छोड़ दिहे ही, अब इनके समझ में आए। है ये हमारे काम। भैया नमस्ते। का हो कल्लू? कब आया हो? अरे बस आ गए भैया। आओ, बैठा, बैठा। जात रहेन तोहरे घरे और तुहिन घेरे ना, अच्छा भा यहीं मिल गया भैया। कैसे हो? बड़ा बीमार दिखाता है। हाँ भैया, तबीयत खराब है, का बताई। गए रहेन दिल्ली। दिल्ली चला गए रहे का? हाँ भैया, दिल्ली चला गए रहे, हुआँ जानता है का भा? हाँ। 12 घंटा ड्यूटी रही भैया, तबीयत खराब हुई है, न खाए के ठेकान, न कुछ, न रहाए के, न सोए, न जागे के भैया, का बताई, बड़ा परेशान होइ गए। हाँ। और वही दिन जब आप मिला रहे हैं, तो भैया गएन जाए के बताएन, हम कहेन, "भैया, पैसवा कुछ बढ़ाए देते हैं।" तो? तो भैया वो तब से हमें बुलाउब बंद कर दे और हम चला गए। रंजीत भैया हो? हाँ भैया। अरे। अब का बताई, तब से बड़ा परेशान है भैया, और कुछ हो तो मदद करते भैया, बड़ा परेशान है। अरे राजू, हमरे पैसा तो ना है ना सही, पर कहाँ से दी तू का? और दिल्ली चला गया है तू? हाँ भैया, का करी जब कौन काम पाए रहे हुआँ? अरे ऐसे रहा, लेबर काम करत रहन भैया। हाँ। हाँ। तो यार बड़ी गड़बड़ी है, ता शरीर गड़बड़ाई है, देखत है। का बताई भैया, हियाँ रहे ना अपन बढ़िया खाए के मिलत रहा, 800 रुपये मिलत रही, हुआँ मिल जात रहा 8-9 हजार रुपये, लेकिन का बचे, हुआँ कमरा के भाड़े उड़े सब चला जात रहा, खुराकी चली जाए, और बड़ी समस्या हुई है भैया, का चला ठीक है, का बताई यार, अब तो बड़ा गड़बड़ाइ गया। चला, हम आज बतियाब रंजीत भैया से। हाँ भैया। तो कहि देब चला जाए वहीं फिर से भाई। चला जाए भैया। चला जाए, कुछ कहिए तो ना भैया? नहीं, का कहिए, हम कहि देब यार। अच्छा। कहि देब, अब वहीं रहा, जाने, वहीं करा। और दिल्ली बम्बई मिला कुछ बाय ना। भैया का बताई, हमका भड़कावे वाला, हमरे अंदर अहंकार भरे वाला तू ही है भाई, एका जान ल्या ना। हमारे इतना बढ़िया सब कुछ चलत रहा है, 800 रुपया पावत रहे, बढ़िया बढ़िया खाए के पावत रहे, तू ही भाई हमें भड़काया है और बस हम कुछ जानित ना है भैया, बहुत गलत काम करे तू हमरे साथे। पहले बतिया सुना, हम कुछ ना भड़काए राजू, हम तुम्हें बतावत रहे ना, तू चला गया गलत जगह, लेबर। अरे कौन जरूरत रही भैया बतावे तुमका? अब तू गया हुआँ तो हम का करी, तू चला गया इस जगह, हम फिर तोहन कहे हम दिल्ली गए। फिर कहि देत है भैया, वहीं जाके करा। हाँ भैया, कह दे। भैया, हम कहि देब, उनका फोन कहि देब, जाके अपन कह दे भैया, बड़ा एहसान रही। नहीं, नहीं, हम कहि देब, कहि देब, जाके ठीक है भैया, देख ले कुछ कहे वहीं ना भैया। भैया, समाज में जौन है, केहू के देख के एस भड़कावे के नाहीं चाही। जे हिसाब से सब भड़कावत हिन, लेबर तबका काम छोड़ लेत हिन और लेबर उनके बहकावे में आई जात है, वो दिल्ली बम्बई चले जात, जहाँ काम करत रहत है, ओके सब कुछ देख लेइहें, हंसी खुशी चलत है, बस ओका भड़काए दिहें दिमाग लगाई के कि कैसे ई परेशान हो, एके मालिक परेशान हो, और वो लेबर तो आदमी वैसे है, लेबर उनके दिमाग के लेबर वाला है, वो भाग जइहें दिल्ली बम्बई कमाए, और ओके बाद हुआँ से आवत हिन, कहूँ उनका टीबी होइ जात है, तो कहूँ उनका डेंगू पकड़े है, और उनका अच्छा काम रहे, ओका छोड़ देइहें, और लास्ट में फिर वही जगह आवत हिन काम करे। और कुछ दिन मालिको परेशान रहत हिन और लेबरो परेशान रहत। यही के ताईं हम लेबर आदमी के बतावे चाहित भैया कि जौन फैसला लिया, सोच समझ के लिया, अपने मालिक के बारे में सोचा, अपने बारे में सोचा। ठीक भैया।